रक्षाबंधन आवत है, सब अपने अपने नैहरे देखत है, 10 दिन 15 दिन पहिलवै से जात हैं। हमहू चलत हई अपने अम्मा से 10 दिन पहिलवै से इहे कहि देत हई कि अम्मा हो, हमहू रक्षाबंधन के 2 दिन पहिले अपने नैहरे जाब। पहिले से अम्मा से बतियौले रहब त जान ला ठीक रही। अम्मा हमार बात मानि लिहे, कहि दिहे कि जा 2 दिन के बात है, जा चल जा, बांध के फिर राखी के दिन चली आया। कहीं अइसन भयल कि बड़की जिज्जी, दखिनाही जिज्जी अम्मा से पहिले से बतियाई लिहे त हमार जाब कैंसिल कइ दिहे। काहे से कि बड़की जिज्जी, दखिनाही जिज्जी एक महीना पहिलवै से प्लान जाए के बनाए रहनी कि नैहरे जाब रक्षाबंधन पे, त एक हफ्ता रहबे तब आइब। दूनो जनी अम्मा से बतियाई लिहे, ओन्हे बहकाए फुसलाई दिहे, त जान ले बहिनी हमार जाब कैंसिल होइ जाई। हम्मे गइले 4-5 साल होइ गए, अब की जाए कहत हई त देखी हमरे अम्मा काव कहैनी। हरदम हमरे बड़की जिज्जी, दखिनाही जिज्जी ई कहि दिहे कि अब की रहा दे ललका, तू अगली साल जाए, लेकिन जब आवा रक्षाबंधन दूनो जनी पहिलवै टरक देइनी। बूढ़ो हइन, ओनही दूनो जन के बात मानि लेइनी। चलत हई कहि देबे अम्मा, हमार भैया भौजी हम्मे 2 दिन पहिलवै से बोलाए हैं। आज अम्मा बहुत खुश हैं, चलत है यही लागे पूछ लेबै, अम्मा हो हम्मे नैहरे जाए के है। पता नहीं अइसन दोबारा मौका पूछे के मिली कि नाई मिली। देखत है न ललका है न दखिनाहा है, चलत ही पहिलवै हम बतियाई लेबै। बहुत प्रसन्न है, देखत है हमरे अम्मा। चलत है बहकाए फुसलाई के नैहरे जाए के ओन्हे राजी कइ लेब कि जात है, ताकि मान जा जौन हम कहि देई। रुकै के न कहा, अगर रुकै को ही ललका दखिनाहा रुकै उकै, हम तो अब की रक्षाबंधन बान्हे जरूर जाएब नैहरे। का हो बड़को बहू, कब से हम देखत ही खड़ी होई के, जाने का सोच सोच मुस्कुराए जाती हऊ। गोड़ धरत हई अम्मा। हाँ, खुश रहा, खुश रहा बच्चा, जिया जुड़े रहा। अम्मा, इहे देखत हई ना, आज तू बहुत प्रसन्न हऊ, तब हमहू सोचत हई कि भगवान करे कि हरदम ऐसे हमरे बूढ़ा प्रसन्न रहे, हंसत मुस्कुरात रहे। तो कौनो बात नाई सोचत हई अम्मा। एक बात कही अम्मा? हम इहे सोचत हई कि हम्मे साल भर गइले होई गेल नैहरे। रक्षाबंधन के दिने गयल रहली है, साल भर होई गयल। देखा रक्षाबंधन आवे वाला है, एक आध हफ्ता 10 दिन और बचल है। कहत हई अम्मा, कहतू तो रक्षाबंधन के 2-3 दिन पहिले चल जाइत, रक्षाबंधन के दिने रक्षा बांध के तब घरे चली आइत। अच्छा, त इहे कहे खातिर तू इतनी देर से खड़ी होई के तब से सोचत विचारत हऊ? कुछ देर पहिले बहिन दखिनहियो आइल रहल है, इहे कहि के गइल कि अम्मा हमहू के नैहरे जाए के रक्षाबंधन बांधे। ए अम्मा, जब दखिनाही कहनी कि हमहू नैहरे जाब, तब उनसे काव कहलू? कहली जा रक्षाबंधन बांध लिहा, घरे चली आया साँझी ले। चला ठीक है, कह देहलू आपन साँझी ले अइहा। हम तो सोचत है 2-3 दिन पहिले जाब, 2-4 दिन और रहब तब आइब। अरे हे, देखा ई तो बड़की जिज्जी पहिलवै से आइ के अम्मा से नैहरे जाए के बारे में बात करत हैं। का होय, हम तो सोचत रहली है कि अब की 2-4 दिन पहिले जाइब, नैहरे रहब, राखी बान्हब, फिर चली आइब। लेकिन तो ते बड़की जिज्जी पहिलवै से जाए कह देहनी, अब हम का करी? दखिनाही जिज्जी नाई आइन ही ना बहिन, हम चलत है अब पहिले बूढ़ा से अपने कह देब कि हम्मे नैहरे जाए के है। कहीं अइसन भयल कि दखिनहियो जिज्जी अम्मा से जाए कह देहनी कि हम नैहरे जाब, तो जान ले बहिनी कि हमरे अम्मा है ना, तो हम्मे नैहरे नाई जाए दीहैं। नाही जिज्जी आवे, ओसे पहिले जाए के हम अम्मा से कह देत हई, हाँ नहीं तो। बहिनी नाही तो हमार जाब जान ले बूढ़ा एकदम कैंसिल कइ दिहैं, कहिहैं जब दूनो बड़ी जात हिन तू रहत जाए के ललका, तो हम काऊ कहबे, जिदियाउ त ना सकित। यही तो ललकियो आए हमरे पिछवा खड़ी होइ गई, अब का होय, अब कैसे कही? अइसन न होय कि ललकी के देख के हमरे बूढ़ा के मन के विचार बदल जाए और हम्मे जाए के मना न कहीं कइ दें। चला, अगर बूढ़ा हम्मे मना कइ देहनी त ई जानी ला हमहू रिसियाई के बैठ जाब त केहू के ना जाए देब, न ललकैया जाए पइहें, न दखिनहा जाए पइहें। का हो छोटकी बहू, अब तू काऊ खड़ी खड़ी सोचती हऊ? अब त कुछ देर पहिले आई के बड़को सोचत रही, अब देखत है तू सोचती हऊ। कुछ नाई अम्मा, कुछ नाई सोचत हई। इहे देखत हई कि बड़की जिज्जी खड़ी हई, बैठल हऊ, हम तब चली अइली। ऐसे त नाई खड़ी हऊ छोटकी बहू बिना कौनो कामे के, कौनो काम होई तबे ने है आई के खड़ी होई के इतने देर से सोचत हऊ। हाँ अम्मा, तू ठीक कहत हो, इहे कहे आयल है ना कि सब राखी बांधे अपने अपने नैहरे जात है। देखत है गाँव में का जिज्जी उज्जी सब जनी एक हफ्ता 10 दिन पहिले में नैहरे जात हैं। है हम कहे आयल है अम्मा कि हम एक हफ्ता 10 दिन पहिले नैहरे नाई जाबे, रक्षाबंधन जब आए जाए 2-3 दिन पहिले जाब त रक्षाबंधन के दिने रक्षाबंधन बांध ले त साँझी ले घरे चली आइब। हे हमारे अम्मा, कहतू त जाइत, अब की हम्मे जनती हऊ गइले 4-5 साल होई गेल नैहरे। इतने दिन बाद हमार भैया आयल है, अब की है सोचत है जाई हमहू राखी बांध आई। बड़की जिज्जी दखिनाही जिज्जी त हर सलिए जात रहनी मानिला। बतावा ले दखिनहियो आई के कहनी नैहरे जाए के, अइनी बड़की बहू उहो जाए के नैहरे कहनी है। अब देख ला ललका हैनी हो आई गेल ही। कहथिन हम रक्षाबंधन बान्हे नैहरे जाब। अब बतावा ले, हम अकेले घरे काव करब? दखिनहा कहि के गइनी, अम्मा हो, हम 4-5 दिन पहिले रक्षाबंधन के नैहरे जाब, फिर रक्षाबंधन के 4-5 दिन बाद नैहरे से घरे आइब। अब ले दखिनहा त कहि के गइनी, 8-10 दिन मान ला उहरे रहिहैं, ओन्हा जाए कह देहली। बड़को आइ गइनी, इहो कहथिन हम 2-4 दिन पहिले जाब। अब बतावा बहिनी, ऐसे सब जने घर दुआर छोड़ छोड़ 4-5 दिन, 6 दिन सब जने अपने नैहरे जइहैं। का काम अकेले हमसे होई नाई, बतावा ले, घरे गोरू हैं, चौआ हैं, फिर बाहर से भीतर ले कुल झाड़ू पोछा लगावइ के रहाला, ऊपर से चूल्ही बर्तन जौन चौका उका करे के रहल बहिनी, उ तो शाम सुबेरे उ तो सबे कराला। मनौही खइहिल हो त कहि देई जा चली जा, बतावा ले हमरे गोरू चौआ हैं, हम अकेले कैसे कुल देखब? का है ना बाई के कहत हियन कि हमहू 4 दिन पहिले से जाब, मानी ले यहाँ लोगन त हर सलिए जात रहनी दखिनाही बड़को। ललका के त 4-5 साल नैहरे रक्षाबंधन बान्हे गइले होई गयल। और वन्हे मना कइ देब त ललका रिसियाई जइहें, बतावा ले अब हम का करी? एहनो सब हाँ कह देहली जाए के, अब ओके मना कइ देब तब रिसियाई जाई। ए अम्मा, इतने देर से का सोचती हो बैठे बैठे माता? बोला, जाए कहबू कि नाई? देख ला हमारे अम्मा, बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, हर सलिए दूनो जने जात रहीन हैं। 5 साल बाद हमार भैया घरे आए हैं, अब की बुलाए हैं, कहने कि बहिनी 2-4 दिन पहिले में चली आए। देखा अम्मा, कि हम मानब ओनब ना, अब की मतलब हम जाबे नैहरे तो जाबे। हम करा तीनों जनी आपस में समझ हिला के कै दिन जाए के रही, के कै दिन, तब जाए के हमसे तीनों जनी मिला। अब हम काव कही? नाही के नैहरे गइले से मना कइ देब त बहिनी दखिनाही मुँह फुलाई लिहे, ऐसे बढ़िया है तीनों जनी आपस में समझ बुझिला। बड़को है न, अगर इन्हें मना कइ देत है त बड़को के मन में बहुत बड़ा दुख होइ जाए कि अम्मा हम्मे नाई जाए देतिन साल साल भर। ठीक है, हम दखिनाही के बोलावत है, यही तीनों जनी समझ उमझ ला बहिनी लोगन, हम देखा केहू के कुछ नाई कहब, आपन जवन समझ में आवे तीनों जनी के तवन करत जा। ए दखिनाही, दखिनाही हो, इहाँ आवा। का बोलावत है अम्मा? हम तो काम करत है बहिन, रुकल रहा, अब्बे आवत है। काम वाम छोड़ छाड़ के पहिले यहीं आवा, ओकरे बाद जाए के काम करा। ठीक है अम्मा, आवत है। सोचत रहली तनकी है अंदर में झाड़ू लगाई ले तब आई, लेकिन अब का करी, अउते है, रुकल रहा। ठीक है, अब झाड़ू पोछा बदवे में लगाई, पहिले जवन कहत है आई के उहे सुनी ले। ये हमारे अम्मा। बोला अम्मा, का कहत है, का करे बोलौलू है? ए कहत है, ई तू तीनों जनी रक्षाबंधन पे नैहरे जाए कहती हऊ। अब ले तोहन तीनों जन के घर के बारे में कौनो चिंता ही नाई है, जैसे बस रक्षाबंधन पे नैहरे जाए के है तो मतलब जाए के है। तीनों जनी चल जाबू घर दुआर छोड़ के, बतावा अकेले हम घरे बूढ़ पुरनिया मनई काव काव करब? काम करा तीनों जनी, अब देखा आई गेलियो, होई गेलियो इकट्ठा, अब जवन बात आवे के हो बतियाए ला। हाँ, तीनों जनी हम इहे कहब। अरे जाए के हम देखा नाई केहू के मना करब कि जिन जा राखी बान्हे, काहे से कि त्योहार ऐसन है, घर में आवा रक्षाबंधन, सब अपने नैहरे राखी बान्हे जाला। अल्लाह भाई बहिन का दुइ ठे रिश्ता रहाला, हम नाई मना करबे बहिनी लोगन। इतना ध्यान रखे, राखी बान्ह बान्ह सब जने रक्षाबंधन के दिने घरे चली आया, नैहरे रुके कोशिश ना करया। तीनों जनी आपस में बतियाए ला कि नैहरे के कै दिन रही, के कै दिन रही, जानी ला। मैं नहीं कहा कि बूढ़ा मना कर देहनी, सोच लिहा तीनों जनी। ठीक है अम्मा, अब ललका दखिनाही से पूछ ले, तब बतावत है कि कै दिन ललका जाए के नैहरे रहिहैं, कै दिन दखिनहा रहिहैं। हाँ दखिनाही, तब बतावा नैहरे जाए कै दिन रहबू? देखा जिज्जी, हम हर सलिए जाइला, हमरे जानती हो भैया रहते नाई घरे। साल भर पे आवे न, तब इहे जाइला, 2-4 दिन पहिले से बोलावे न, चल जाइला, फिर जब तक रहे न रहिल तब आइला। हमार बड़की जिज्जी सुना तनी, तू दखिनाही जिज्जी हर सलिए जा जाए राखी बान्हैलू, हमार देखत ही उम्र गइले केतना दिन होइगे, 4-5 साल होइगे नैहरे गइले। सेम में पूछे के कौन बड़ी बात है, हम तोहन लोगन से छोट है, तोहन लोगन कहाँ खुशी के माले कहतू कि जाए के 10-15 दिन पहिले वहीं से रहा। आवा ले, 4-5 साल पे हमरे भैया घरे आवत हन, हम राखी बान्हे जाब, अब 10-15 दिन नाई जाए के नैहरे रहब त काव रहब? अब इतना दिन होई गयल हम भाई बहिन के मिलले। आ तू और दखिनहा त दूनो जनी हर सलिए जाइलू राखी बान्हे। आइलू ह दखिनहा जिज्जी, हफ्ता 10 दिन रहि के आवैनी, तुहू जाइलू त 4-5 दिन से कम नाई रहतू हे हमार बड़की जिज्जी। तो नाई कहिए दूनो जन से पूछली कि हे हमार जिज्जी लोगन दूनो जनी जात हो राखी बान्हे त कै दिन रहबू? त कुल काम हम अकेले करत रहली, दूनो जनी जात रहलू आराम से, एक हफ्ता 10 दिन रहि के आवत रहलू। सुनी ला हमार बड़की जिज्जी, दखिनाही जिज्जी, बिना हम 10-15 दिन रहे नैहरे देखा आइब ओइब नाई, चाहे जवन होइ जाए। अरे बप्पा रे बप्पा, ई तो 10-15 दिन जाए के ललकी कहत ही रहइ के, बताओ अब हम का करी, लागत है अम्मा हम्मे नाय जाए दीहैं। ऐसे हर साल हम जाए के सबसे ज्यादा नैहरे रहत रहली है, अब की लगत है अम्मा हम्मे जाए के मना कइ दीहैं। जिज्जी तो जान ला दुइ चार दिन में लौटि आवत रहनी है, अब का होई? अरे बप्पा रे बप्पा, अब हम काव कही अम्मा से? ठीक है बड़की जिज्जी, अब तू बतावा कै दिन रहबू? चला, अब छोटकी जाए कहती है तो जाए दे, अब हम काव कही? आई सही बात है, ललकी नैहरे 4-5 साल बाद जात है, कम से कम अब एक हफ्ता 10 दिन नाई रही तो काव रही? अम्मा से कहि देत हई कि दखिनाही बहिनी दुइ चार दिन रहि लिहे, दुइ चार दिन हम और ललकी कहि दिहे 10-15 दिन रहि लेई। बेचारी के जीव अनमान होइ जाए, और हमरे सबके काव लिहे है, हर सलिए जात रहली। नाही तू रक्षाबंधन के दुइ चार दिन पहिले जात रहलू है, जब फिर रक्षाबंधन बीत जात रहल है, तो दुइ चार दिन बाद ही आवत रहलू। एक काम करा दखिनाही, दुइ चार दिन पहिले चल जा, लेकिन रक्षाबंधन के दिने रक्षाबंधन बांध लिहा, शाम तक घरे लौटि आया। ऐसे कि हरदम ललकी रहत रहे घर के, बेचारी कुल काम काज करत रहली है। अब की बूढ़ा अकेले काव काव घरे करिहे, तीनों जनी चल चलब तो। ना दखिनहा ना, रक्षाबंधन के दिने तू चल अइबू और हम रक्षाबंधन के दिने जाब, तो दुइ चार दिन हमहू रहि लेब, तीनों जन के जीव अनमान होइ जाई, घरहू काम होइ जाई। हो बड़की जिज्जी, तू ठीक कहती हऊ, हम रक्षाबंधन के दिने चली आइब, तू जाए आपन रह वही लिहा जै दिन मन कही रहइ के। ए, हम तो दखिनाही जिज्जी बड़की जिज्जी के गलत सोचत रहली, इहे सोचत रहली है कि दूनो जनी हर सलिए जाइन, लगत अब कियो हम्मे नाई जाए दीहैं। 10-15 दिन पहिले से जाए कह देहली, देखा मान गईनी। वाह बड़की जिज्जी वाह, कितनी अच्छी हऊ। ठीक है हमार बड़की जिज्जी, जब तू कहत हऊ 10-15 दिन हम चल जाब पहिलवे तो जाब हे हमार बड़की जिज्जी, लेकिन लोगन ना बढ़िया से रह आवे है। देखा हमार बड़की जिज्जी और दखिनाही जिज्जी, हमरे अम्मा तीनों जनी बहुत बढ़िया हइन। हमही दूनो तीनों जन के बारे में बहुते बुरा सोचत रहली। सोचत रहली है कि हम्मे तीनों जनी हो सके ना जाए दें, लेकिन देखा कितनी बढ़िया हइन, मान गईनी, एक्कदा कह देहली। अब का ललका बहिनी मने मन सोचती हऊ आय? चला अम्मा से अब जाके बताई देवल जाए कि हमने तीनों मिली चल जाबे, रक्षाबंधन के दिने चली अइबे। ए अम्मा, इहे कहली ना कि 10-15 दिन पहिले से ललका चली जइहैं। ऐसे ललका के 4-5 साल नैहरे गइले होई गेल है, अब ओतना नाई रहिहैं, बतावा ले 10-15 दिन, नाई त गाँव समाज काव कही कि इतने दिन बाद एकर भाई आयल है, बतावा ले, आइल राखी बांध के चली गइल है, हमारे अम्मा जाए कह द्या। सब कही कि इतने दिन बाद एकर भाई आयल, 5 साल बाद आइल, राखी बांध के तुरंत घरे चल गइल, बतावा ले, एकरे घर के मनई कैसन है। जानती हऊ अम्मा, इहे कहिहैं एकरे नैहरे वाले कि एकर दूनो जेठानी खराब ही, एकर बुढ़ियो बहुत खराब है। ना अम्मा ना तो हमने के बहुत बदनामी होई। हमारे अम्मा, 10-15 दिन के बात ही है, ललकी जाए के अपने नैहरे रहि ले, यहू के जीव अनमान होइ जाई। ठीक कहत हऊ बड़की बहू, ललकी के 4-5 साल नैहरे गइले होई गयल है, अब जाई तो 10-15 दिन नाई रही तो इहो नाई ठीक है। ये ललका के नैहरे वाले कहिहैं कि बूढ़ा बहुत खराब है, ललका के नैहरे नाई आवे देतिन। तो बड़की पतोह है, हर साल नैहरे भेज देनी रक्षाबंधन के दिने, कहियो भेटियो करे नाई ललका का आवे देतिन। हमारे अम्मा देखा के कुछ नाई कही, अभी है हम तो कहब कि ललका के अब जाए दे नैहरे, 10-15 दिन जाए के रही वही ले। अम्मा हाँ, हमहू कौनो एतराज नाई है, अब ललका जात हिन तो 10-15 दिन रही ले। हाँ, तो तीनों जने आपस में मिलजुल के बतियाए लेहलू, हम का कही, अब तीनों जनी आपन सोच समझ ले, अब जा, इजाजत है तीनों जन के, लेकिन इतना याद रखे, इतना याद रखे कि रक्षाबंधन के दिन तीनों जनी राखी बांध के ही तक घरे चली आया, काहे से घरे जनती हऊ गोरू चौआ हएन, कुल्हिन के देखे के पड़ी, हम अकेले काव काव करब। हमारे अम्मा भी देखा, ई घर का चिंता अब तू छोड़ दा, अब हमने के कैसे काव करे के तीनों मिली आपस में कुल समझ बुझ लेल हई। अम्मा, दखिनहा ना रक्षाबंधन के 4 दिन पहिले चल जइहैं, रक्षाबंधन बांध लिहैं, सांझ ले घरे आई जइहैं। सोचत हई अम्मा तो हम रक्षाबंधन के दिने चली जाब, आपन 2-4 दिन रह लेब तब आइब। ललका के रक्षाबंधन के 10-15 दिन पहिले भेज देत हई, आपन इहो जाए के रह लिहैं। कहूँ का काम काज कउनो नाई रुकी। बड़की बहू तो ठीक है कहती हऊ। हमार बड़की बहू केतना समझदार हिन कि का बताई। हम जानिला कि दूनो जन के इतने बढ़िया समझाए देहनी कि जान ला कि बहिनी रक्षाबंधन के दिने बान्हि बान्हि अपने भाइन के रक्षाबंधन घरे चली अइहैं, घरहू काम नाई रुकी। इतने बढ़िया से हमार तीनों पतोह आपस में समझ बुझ लेहनी है, कितनी बढ़िया हैं। अब बहिनी लोगन अपने पतोहिन के जाए के रक्षाबंधन के दिने नैहरे मना ओना मत करा, पहिले पूछ लिहा। अपने पतोहिन के बोलाए के बहिनी पहिले समझ बुझ ले, तब जाए के बादे के जवन कहाए के होए कहाए। बंधन खातिन बहिनी केहू के नाई मना करे के चाहे, काहे से भाई बहिन के रिश्ता होला, ई पवित्र रिश्ता है, जान ले रक्षाबंधन। देखा हमार अम्मा कितनी बढ़िया है, इन तीनों जने जाए कहली, तीनों जने जाए के हाँ कइनी, जान ले मना नाई कइनी केहू के। बड़की जिज्जी तू ठीक कहत हिउ अम्मा, बहुत बढ़िया है। बड़की जिज्जी अम्मा बढ़िया है, तुहू दूनो जनी बढ़िया हऊ, हम्मे जाए कह देहलू, जान ले कि हमार एकदम खुशी के मारे मन। खुशी के मारे छोट जान के जान ला, 10-15 दिन जाए के नैहरे रहे कह देहलू। ऐसे बढ़ के और कौनो खुशी के बात नाई है हमार बड़की जिज्जी। खा केहू के पतोय होय, हम तो इहे सोची ले बहिनी, हमरे बड़की, दखिनाही और ललकी जैसन होय। ताकि ये बहिनी लोगन आपस में कुल समझ बुझ लेहनी है, नैहरे जाए के घर में कौनो कलेश नाई भयल। हम तो डेराते रहली है तीनों झगड़ा ओगड़न कैले, लेकिन देख ला भगवान के कृपा से कुल ठीक होई गयल। भगवान ऐसे कृपा हमरे घर पे बनाए रहे, हमार तीनों पतोह बढ़िया से रहे, हमहू रही, हमार जौन बहरे हैं लड़के बच्चे कुल ठीक से रहे। तो इहे कहब बहिनी लोगन, भगवान पतोह दे त हमरे पतोहन की नाई सबके पतोह रहे, कमाए खाए कुल बढ़िया से रहे। तो बहिनी लोगन सुन ल्या, पतोहिन के बहुत प्यार दुलार से रखे के पड़ाला। तो कहे नैहरे जाए के रक्षाबंधन बान्हे, अब इहे कि मना कइ देई ना जा, तो उ कुल रिसियइहें नाई। प्यार से कहि दे कि जा लोगन बान्ह लिहा, शाम तक घरे लौटि आए, तो कितनी बढ़िया बात है। बहिनी लोगन देख ल्या, अपने पतोहिन के नैहरे जाए के रक्षाबंधन के दिने केहू जने मना मत कर्या। पतोहिन के प्यार दुलार देबू तो पतोहिन से प्यार दुलार पइबू। और हाँ दोस्तों, आज की हमारी कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को लाइक करना बिल्कुल मत भूलना। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को दिल से धन्यवाद।